भइल अपाचार ददा, भइल अपाचार। आधा तरकारी जैसे छौंका चलल तैसे ओराइ गए। अब बहिनी, हम तो बाऊ चूल्ह उल्ह नाई बारब, हमरे बड़ा एलर्जी होत है चूल्ही उल्ही लगे। हम्मे तो वैसे डांगडर रोके हैं कि तोहरे चश्मा लाग जाई अगर आँखी में धुआं लागे पाए। हम्मे तो ददा औरो रोके हैं डांगडर साहब, कहे हैं यह कुल अवस्था मा तू ना चूल्ही उल्ही बनायो। कानी कवन धुआं बोले, डाई कार्बन साइड। अरे दादा, उहे डाई कार्बन साइटिया वाला धुआं अगर पकड़ लीस पेटवा में तो लड़िकवा गूंग बहिर पैदा होई, डांगडर कहत रहे। हो दादा, यह जुग का डांगडर वांगडर तो औरो एक एक बात कह देत हैं। तू ही चलो बनाए दियो हो जूली पतोहा, हम बुआ नाई बनाए पाइब चूल्ह उल्ह पर। वाह रे जीजी, गजब तोहरो नसीब रहा दादा, ऐसन भतीज बहु पायो ई कि चूल्ही पर नाई बनाए पइहैं। जान परत हो दादा विद्या पढ़े क है। अब बहिनी नाई कबो बनाए बा तो का करे बेचारी? अरे जीजी, तो कह दो सिखाए ना, काहे ना सिखाए? हमरे लोग कैसे बनाए ली थे चूल्हियो पहिया और गैसो पहिया? हमरे लोग तो जिंदगी भर चूल्ही पर बनावा गए और जब गैस चला तो गैस पर नाई बनावे जानी गवा गए। तो वैसे नहू जिंदगी भर गैस बनाई और जब गैस ओराइ जाए तो चूल्हियो बनावे सिखा कह दियो। अब यह हमारे जेठानी हमरे मन का बात किही आज। जैसे गैस सिलेंडर भराए के आवत है, अब कहबो कि कहत ही, तैसे 15 दिन तो नीक से बनैबे, और 15 दिन जैसे बीतत है, तैसे धुकुर पुकुर, धुकुर पुकुर जी होए लागत है कि अब बहना ओराइ जाए। हे बाऊ, केहू चलहो बार दियो चूल्हिया, और आधा तरकरिया भूजा है हो, और आधा काट के भीतरा मही धरा है, जाए उठाए लाई, और चलो चूल्ही लगे छौंक छाँक दियो, नाहीं तो जनिहे बूढ़ा उढ़ा तो बहुते बोलिहैं। हम तो बाऊ सौ के सीधी बात एक दाई कह दिहन बड़की जिज्जी, हम्मे बाऊ डांगडर रोके हैं। बाऊ जब केहू का डांगडर रोके हैं, केहू के एलर्जी होत है चूल्ही लगे, और केहू के आँखी से कम बिलगात है धुआं लाग जाई, तो बहिनी हो हमहू का एका जान लियो, एक बाजी गए रहन झिनकुआ के बप्पा के साथ है, हमहू का डांगडर कहे रहे कि तोरे इन्फेक्शन होइ जाई चूल्ही लगे। ई का हो, सब चूल्हिया नेवार बैठी है, वो आधा छौंके छाके ही, ई का होइ गए? गैसवा ओराइ गए अम्मा, आधा अलुइया जैसे भूजे चल्यान, अब आधा कहन जाओ दखिनहा से उठाए ला, वहीं काट के धरा है, तैसे ओराइ गए। और एक लियो भतवा बनी पा है बड़की जिज्जी का अगवा धरा है, देख लो चाहे, अबहीं एक लियो और चढ़ावे के रहा। अरे तो चूल्ह सुल्ह बार के बनाए डारे होतियो, पच पच जनी बैठ के मुँह निहरौवल करत हियो, निहारत हियो एक दूसरे के। केहू केहू का नाई निहारत है अम्मा, सभे आपन आपन तकलीफ बतावत है कि चूल्ही लगे बनावे से कवन कवन तकलीफ होइ जाई। गजब जमाना आइ गए, कानी कवन मरत रहा, चलाइ दे रहा गैस चूल्हा, चूल्हिए पर बनत रहा, बेकार रहा। अब तोहरे लोग में से अगर एक पतुआ होतियो, तब केहू के पटीदारी नाई करतियो। पच पच छह छह जनी है, 10-10 जनी है घर में ना, तब पटीदारी आवत है। तब यक्का बेटवा पैदा करे होतियो, के कहे रहा? हाँ, यक्का बेटवा पैदा करे होइत, एक बेटवा अगर हम पैदा करे होइत ना, तो इतना उखमज नाई होतियो, आवत कौनो बढ़िया घर का। हो दिया खाओ, अबहिन तक बूढ़ा कहत है कि कान के गैस चूल्हा चलाइ दिए रहा, मरत रहा। तो के पतुआ सोचत रही बढ़िया घर का बड़ा मनई आवती, तो टिकत चूल्हिया पर बनावती का हो? हे दखिनहिया, तोर जबान बहुत चलत हरिया घुघटारी। मने तब का, काहे नाई टिकती? जब यक्का पतोह रहती, तो सोचती कि जौन बनी बिगड़ी हमरे हुए, तो चूल्हियो बार लेत खुशी खुशी बनावती। हाँ, तब यस कहो बूढ़ा कि यक्का पतोह रहती, तो निहाल होई के बनावती कि लाओ बनाई, हमरे कुल हुए। बकिर तो जब पच पच जनी, 10-10 जनी है घरा मा ना, तो नाई अकेले क्यों बनाई? कहियो कहियो तोहरे ही लोग का अम्मा बनाए डारे के चाही, जहिया गैस वैस खतम हुए। तनिक हाथे गोड़े का टाँड़ा वाँड़ा मिट जाई। बगलिए बैठ के टाँड़ा मिटावती है, नहीं कोनो पियड़ा वाँड़ा होई कि हमरे लोग के टाँड़ा लाग गया हो। बियाह करे के दाई बेटवा का और नाती का सोचिहैं, बड़ी बड़ मनई पतोह आवे। और जब गैस चूल्हा खतम होई तो कहिहैं चूल्हिया बनाए डारो। तई तो जुल्फैया चुप्पे रहे। अरे मोटका, घर में बड़ी बड़कवा तुही हुआ पतोहन मा, तू थकी गहियो तो कह दो तहार भतीज बहुआ बनाए डारे जुलिया। पहिले तो जबान संभाल के नाम लियो, जुलिया नाई जूली। देखा, हमार जबान संभरवावत ही। वकर नाई आदत है चूल्ही उल्ही पर बनावे का। तो तोहार तो आदत है चूल्ही पर बनावे का। आज 27 साल से बियह के आयु और चूल्ही बनावे का आदत तोहार छूट गए। हम बूढ़ा सीधे कह दिहन, अगर चूल्ही पर बनाए दिया भाई, तो हमरे बहुत एलर्जी होइ जाई देही मा। यही मारा दादा हम ना आई जाब चूल्ही उल्ही बनावे, दुई कौर खाए बिना वैसे तांवरी आवत है, मरी जाइत है। अब जानो आजो नाई मिली खाए के। और बूढ़ा हम यह नाते नाई जाइत है बनावे कि हमें डांगडर कहे रहे, डाई कार्बन ऑक्साइड कान का बोला धुआं निकरत है, और जेकरे पेट में बच्चा रहत है धुआं लाग जाई तो लड़का गूंग बहिर पैदा होई और आन्हर। ओ ललका जिज्जी क देखो, अब की अन्हरौ जोड़ी के बैठी, तब किरमा कहे रही गूंग बहिर, अब की अन्हरौ कहत ही। हाँ तो उ चीजिया भुलाए गए रहन कहे का, डांगडर उहो कहे रहे। अम्मा हो, हमहू बाऊ यह नाते डेरात है कि हमहू का एक दाईं डांगडर कहे रहे कि अगर चूल्ही बनायू और धुआं लाग तो आँखी से कम देखाए लागी। कैसा आपन आपन सफाई दियत जाती हैं सब। और तू हो मोटका, चलो तू ही। ओ, हम अकेला? अम्मा, हमहू का डांगडर कहे रहे, इन्फेक्शन होई जाई, एक बाजी गए रहन हमहू। ऊ कवन डांगडर ऐसन रहा, ओकर खटिया निकरे, घर बर्बाद कई देस हमार, हमरे पतोहन का सिखाए सिखाए। झुग्गी लाल, झुग्गी लाल, अरे झुग्गी लालवा तो बहुत हरामी डांगडर है रे। अरे ऊ जवारी डांगडर हुआ है, सबके पतोहन का बर्बाद करत है, सब कुल सिखाए पढ़ाई का, तोन्हरो का सिखाई का अपने झांसा मा लइया है। डांगडर तौ डांगडर, हाँ तब और का, डांगडर तौ डांगडर। माई लोग, ऐसन पतोह केहू का ना मिले दादा, हम चलो बनाई देत हई। जाई था बड़कौ का बोलाए लाई था, छोटकौ का, और तीनों जनी मिलकर बनाए डारी था, तीनों बुढ़िए। बकिल तौ बर्तन माज डारो, करी खा तोहरे लोग मिलकर। वाह काटो लोग, पतोह हुए इनके लोग। अरे एक दूसरे का पटीदारी मरी जाती हैं। बुआ, हम करिखा बर्तन नाई माजब, हमार नाखून बड़ा बड़ा है, टूट जाई। जिज्जी, जनते हो हमार हाथ कौन मेर है, अगर हम करिखा बर्तन माज दी तो जैसे होइ जात है कुतुइनी खात। और जिज्जी बाऊ आपन आपन सभे गिनाई दियत है, हमरो सुन लियो, अगर हम माज दिहन तो अभी 7 महीने का लड़िका हमरे है सतमासा, और ना सतमासा होई गए तो काव काव काखी काखी जब करिखा बर्तन माजब। आओ जिज्जी, जब सभे कहत है, अच्छा, अब चुप रहो, अब चुप रहो, बहुत होइगा, अब हम केहू का नहीं सुनब। तोहरे लोग हमें जिज्जी ना कहो दादा, जज कहो, जज बनाई दिए हो। ओ जिज्जी, सबके सुनियो, हमरे दाई इतने जोर बिगड़ियो कि ये तुहे जज बनावत है। अबहिन तक सभे कहत रही, चूल्हे पे नाई बनाइब, चूल्हे पे नाई बनाइब, हमारी होई जाई, हमारू होई जाई। हो देखो, बर्तनवा माजत के नौटंकी मारे लागी, ओकरे बाद हमही का मालिक बनाई दिए, हमही से ओरहन देती सभे। अब तो कहे सुने बुढ़िए गई, तीनों बुढ़िए लपटियाए के खाना बनाए दी है, अब मजबो करिए का? चलो जिज्जी, का करे, खे खे के बर्तन उठाए के सभे जनी माज दिया जाई, कौन बवाल है? हाँ तो ऐसे कहो ना, ऐसे कह दो तो ठीक है कि चलो जिज्जी, एक एक बर्तन सभे जनी माज दिया जाई, कौन बवाल है? तो बवाल तो तोहरे ही लोग गिनावत हो ना।